तू काहे इतना रोवत बाटू भला, हाँ? सब बिटी अपने अपने ससुरारी जात ही, तू काहे इतना रोवत बाटू? तुहें कौनो दुख हम नाई होए देबे, का तू ध्यान में रखियो। हमार माई तुहें इतना मोहइहैं कि जौने कौनो जवाब नाई बा। तू हमरे घर में रानी बन के रहबू, रानी। हमरे माई दादा के हमरे बहुत याद आवत बा। हमार भैया, हमार भौजी सबके हमरे बहुत याद आवत बा। हमार छोटकी बहिनिया बहुत रोवत रही, हम ऐसे ओकरे बिना कैसे रहब यहाँ? यहाँ तोरे घरे देखत है, न खटिया बा, न बर्तन बा, न कुर्तन बा, देखत नाई है, पूरा भीती भीत बा, छतो नाई बा, हम कैसे यहाँ रहब? हमरे घरे बहुत नीक घर रहा। हाँ, हमरे लोग गरीब है, ज्यादा हमरे धन नाई बा, लेकिन तुहें कौनो कमी नाई होए देब। हमार माई तुहें बहुत मोहइहैं। रो ना, रो ना, रो ना। अरे, हम नौकरी करत बाटी, हम धीरे धीरे सब कुछ ले आइब, हमारे घर में सब कुछ हो जाई, तू चिंता ना करो। ये तो दादा गजब बिटिया बा, हमरे घर दुआर नाई बा, ओहू के का समस्या बा, बताओ, ई कैसे रह पाई हमरे घरे? बहुत बड़ी गलती बा, कबो भी बड़े घर में शादी नहीं करे के चाही, तो बड़ी दिक्कत होई। अब का करी, कहाँ से लाई रुपया के घर बनवाई, कि कुल बंदोबस्त करी, का करी, समझ में नहीं आवत बा। चलते अपने अम्मा से बताइ दी है यहाँ का हाल चाल, कि इनके घरे ना खटिया बा, ना मचिया बा, ना रहे के जगह बा। दादा बताओ, ऐसे झिनगही खटिया देखाई पड़ती बा। बताओ, ये मानसू वही घुसई जा भला। हम इस जाने हुए तो अपन बेड़ा उठा लाए हुए तो वहाँ से। हेलो, हाँ अम्मा। हाँ, हम तो ठीक ठाक है अम्मा, लेकिन यहाँ हमार मन नाई लागत बा। इनके घरे ना खटिया बा, ना मचिया बा। इनके घरे देखत ही चूल्हा तक नाई ढंग से बा अम्मा। बताओ, हम यहाँ कैसे रह पाई? जौने घरे हमार बियाह कइ दियो अम्मा, एक भिखारी घरे काम में लाइक पठाई दियो। हम कैसे रहबे भिखारी घरे, बताइ दियो। कहतिन हमार अम्मा बहुत नीक है, उनका अम्मा नीक है, तो वही नाते हम कैसे बताओ, इनके अम्मा के देख कर रहब। अब सोवे को बताओ, एक ठो इनके पास बेड नाई बा, उ झिनगई टूटई खटिया बा, पाटी बैठी बैठी, कौनो चीज नाई बा। खाना खाए न रे अम्मा, उ खाना हमरे अंदर नाई जात रहा इनके घर के। तो रोवत रहन तो कहतिन हमरे घरे ई बा, हमरे घरे उ बा, हमरे घरे अम्मा हमार बहुत मोहइहैं, यस बा, वस बा। अब इनके अम्मा के मोहाए के नाते अम्मा हम नाई रह पाइब इनके घरे, हम आवत बाटी अपने घरे आइब। अरे बहुरिया, ए बहुरिया। हम धरत बाटी, काहे का कर बुढ़ऊ चिल्लात बाटी। हाँ बाबूजी बोले, का कहत बाटी? अरे बिटिया, हम ये कहत रहन बहू कि तनिका ये चारपहिया हरियन करवा देतू, हमरे उहाई लागत बा, हम सोई जाइत। दिन भर बराती ओथो के चक्कर में थक गए बाटी। तनिका ये चारपहिया बहरवा निकलवाए देतू, हम सोई जाइत। पता नहीं कहाँ गइल बेटवा हमरे। बड़ी उहाई लागत बा, तनिका थकान बहुत होई गई बा, तबीयत ठीक ना लागत बा। और तोहर अम्मा कहाँ ही भला?